अरे बाप रे, लग गा। A few moments later. हुआँ से छोड़ेन तो एका पकड़े करेन, तब जान ल हियाँ आइ गिरेन है। यही बीचों में गिरबे भएन है। प्रेम भाई, कहाँ? सत्यम भाई हम गिरे रहन। हाँ। कहाँ से एका पता लाग गए? अरे यार, जब साथे रहा तो पता। अरे, ई जान ला कि यही गिरेन है, अगर एह पर गिरा होतन तो पता ना का होत। का होत का यार, भगवान सही रहेन, बस फालतू अशुभ ना बोला। पब्लिक के सपोर्ट से जान ला। हाँ, उन्हीं सबके आशीर्वाद आ बस। और के जानत रहा नहीं टूट गए। अरे यार, तू यार थामत रहा यार, अब यार उतने में हुआँ छूट गए यार, लप्प से बतावा, हियाँ लटका रहेन एकरे सोझे पा, हियाँ फेंकिस हुआँ सट से गएन। आए तो पेड़ आ ऊपर मुजाए झटका त मरबे करे का। हाँ यार, लेकिन चला नसीब सही रही बस, और का। अरे नीमी के पेड़ टूटत ना है, मजबूत होत है। अरे अभी टूटे नहीं है तो का? दिमाग खाए रहे ना। देखा ता कैसे कैसे रही फैंच। या हियाँ वाली फैंच गया जो अरे, ई कहा कि थोड़े मान ला, यही सिस्टम बैठा है। या इन्होंने देखा, या फैंच गया जो धसी है, टूट गया जो देखा था, या धसी। वहाँ वह घुसे नहीं है। या हियाँ वाली जौन ई सब टूट गया, ये या लाग गा है चोट उनकी। का भाई, तू डरवावता हमरे। दतुन तोड़ ले आए। मैंने देखा ऐसे कोरी पे, ऐसे गिरे, किसी ने ससक गया। यार, लेकिन ए भाई, एक तो यार, वहीं देख यार, तू यार बहुत बारीकी एकदम बतावत ह, जान ले। और सही में यार, वही गिरे, मजाक नहीं करते। चला, बहरहाल, सब ठीक है। चला, जौन कुछ बा, बढ़िया बा। बस। बस ऐसे जान ला, पब्लिक सपोर्ट बनाए रहे। बस, और का। हाँ, हमसे कैसे सीन करा जात, अपना से का देखी सोई पब्लिक आज रियल। हाँ। कैसे घटना होए से बच गया होगा, हाँ। जान ले। अरे, बहुत बड़ी घटना हो गया। और का? चला, आओ चली। चलो, चलो। तो भैया रे, आवे आप सबका देखावत है सत्यम का, का हाल चाल यह है। तो हाँ, हाँ, सत्यम हो। तो यह बाटेन सत्यम भैया, और का हाल चाल यह हो? ठीक है सब। और सत्यम भाई, बढ़िया? सब बढ़िया है। कैसे का भा, कैसे गिरा हो? रहे तब हो। के? रहे है ना? हम कहाँ रहे? ए बगीवन में चला आए रहे हैं। नहीं। हाँ। सुने हम सब दौड़े हैं, लेकिन तब तक हमको कुछ दिखाते ना हैरान है। कहाँ चोटिया लाई है तोहरी? बच गया है। यार, यार, कैसे बताइए, बहुत जोर लाग जान ले। मौत के छुई टक से वापस आए हैं। हाँ, हाँ, मौत छुई टक से वापस आए। अरे यार, पूरा उन जान ला, करेजा निकल गया ना टाइम के। सबके सिट्टी। काहे इतना रिस्क वाला सीनिया लेत है का हो? अरे यार, हम सोचे डरिया लच गए यार, लचक बजाय टूट गए निचवे से एकदम। बहुत तगड़ी सीनियत ले रहे हैं। वीडियो बनाता का? अरे तो हमके बता दी यार भैया, और एक मतलब कि सत्यम भाई का हाल चाल है? ओ मुँह बुलाए हैं? मुँह बाय हल्दी उल्दी सब मलवाई है। मुँह बाय बा हल्दी। कहाँ लगा देखी? यार वही यहीं लगा। दिखावा ना। या, अच्छा, या। मुँह लाग गा है। हाँ। तो कहीं दिखा दे प्रेम। तनी बचन है तो ई आर पार हुई जात, इतना निकल जात। इतनी बड़ी बड़ी फाइच निकल गई। वो तो फैंची हम करे देखे। तो भैया, अरे, जहन अब आप सबका वीडियो क्लिप देख ले होइए या दिखाई देबे आगे सीन में, तो कैसे लागे अगर रिकॉर्ड भा होए तो? कोई रिकॉर्ड भा नहीं? ना, कैमरामैन अपने कैमरा चलाए के भाग के चला गए ने। रिकॉर्ड भा हो? हाँ, रिकॉर्ड हो, हो। हाँ। तो भैया, आप सबका सीन दिखाई देबे, तो आप सब सपोर्ट करेंगे भैया। अब कैसे कैसे सीन करे के पड़त हमका सबका, आप सब वीडियो में देख लेंगे। और चोट हमें लग गया है, अब एक आध दो दिन वीडियो ना आए, मतलब ना आ पाए, तो आप सब सपोर्ट करिए। ये जो ना है आप सबका दिखा देते ही बस। डांसो कर लेबे? पता नहीं यार, अब कल देखा जाए सवेरे उठे के बाद। है, कल डांसो क्या हो, सही हो जी? अरे यार, अब चल फिर ले तो कहीं सही हो जाए। 2 रुपये के लिए गोली खाते ना, डांस होए फिर का हो? चल फिर भाई, आराम करी भाई। जा देखा तेल गरमा दो, ये भेज दे भाई, लगाए देना, दर्द होता है ज्यादा। पहुड़ ये कचर दे सही से रे। ना भाई। जहाँ लाग होए। जा, जा पठे दे, बस करा भाई। चला का करी भाई, अब 2 दिन बाद बन गए नहीं। चला ठीक है, आराम करा, का दिक्कत है। अरे बाप रे, लग गा।